अरे मोरे बाप रे बाप, अरे दादा, अरे एतना तुरवई फरा है दखिनहिया भतार काटी के। देखो चुप्पई चुप्पई बोइस, लेकिन कहियो काने तर भनक नाई आवे दीस। अरे ये भतारा काटो, हमरे होत त तू नरक कइ डरतिउ नरक। देखत हिउ बहिनी लोग, देखत हिउ, अरे राम दे निगहिया नाई काम करत कि निगहिया काम कइ जाए। ललका और दखिनहा हम्मे छोड़ के भल चुप्पई चुप्पई ये सब हाट बाजार करत हैं। कहूँ ये हाई बरेडवे बिया लइके आई हैं, तबै बोई हैं। ठीक है, देखत हो रे बाप रे दादा, आज तो हम एम्हे मा से एक तसला चोराइब, चाहे जवन होई जाए। हाय रे हमार मैया, अरे जवन नरम नरम बाटे, तूरी लइ चलब आज कुल, चाहे आज जवन होई जाए, आज चाहे पकड़िन जाई कहूँ से तो का। राम दे बहिनी, देखि के हमार जियरा एतना खुश होई गए ना कि काव कही। साग सब्जी बोई दियो, फरी जात हई, त राम दे जीव हरियाई जात है देख के हियाँ। अरे बाप, ई त बहुत महकत बाटे। अरे दादा, ई कहूँ बसवा टूटी ना जाए, टूटी ना जाए, नाई तो ई दखिनहिया देखि पाई तो एतना गरियाई, एतना गरियाई कि काव कही। वही भतार काटो गरियौती नाई, तूर के लइके चली जाब, ओकरे बाद गरियावा करिहैं आपन। अरे दादा रे माई हो, टूटी गा करिहइया। अरे बपई हो। अरे मोरी बप्पा रे बप्पा, ई तो बड़की जिज्जी हुआ। लागत है हम आज पकड़ गए, अब तो दखिनहिया जइहें बताई देहैं ये। अरे मोरी माई, लागत है हम बिना चोरिये किहे पकड़ गए। ई तो ललकी का आवाज हुए। गजब ना होई गा भगवान, आगी लागे जाए। कहियो चोरी चकारी हम नाई करेन, अब आज जो सोचबो किहन, तब आज भगवान पकड़ाई दीन हम्मे। लागत है बड़की जिज्जी चोरावे आई रही। जिज्जी, ए बड़की जिज्जी। का हुआ ललका, का हुआ, बताओ। अरे जिज्जी, का होई गई, कैसे गिर परी है हियाँ? बहिनी, हम कुछो नहीं जानी तो कैसे गिरन, हम्मे पता नहीं है। लाओ ललकी भतार काटी से पूछी, ई का करे आई यहाँ। अरे ललका, तू का करे आ है यहाँ? और यहाँ कैसे आई गई? अरे हमारे जिज्जी, काऊ कही, अपने मन के पाप हम बताइत है, लेकिन जिज्जी जवन हमसे भूल चूक भय होई, गलती सुस्ती भय होई, क्षमा किहो हमारे जिज्जी। बताओ रे, बताओ ललका, बताओ। हे जिज्जी, दखिनहा बोए हैं झमड़ा लगाई कहिया, और बहु विध फरा है तुरवई। हमार जिज्जी हमार मन कहि दिहिस खाए कहिया, तो हम कहन चली जाई तूर लाई तोरैया। अरे ललका चुपाई मारो, हमहू तरैया तूरे, लेकिन केहू से कहियो ना। अरे हमारे जिज्जी, तब तो हमार तोहार गठि गए। दखिनहा भतार काटो बोए रही, भल चुप्पई चुप्पई तूर तूर खात रही। आज हम 15 दिन से तड़े हई जिज्जी, और चार चार पाँच पाँच ठो रोज तूर के लइके जाई थे, चोखा वोखा लगाई थे, अपन सब्जी उब्जी बनाई थे। देखत हू बहिनी लोग, देखत हू, भतारा काटे आज 15 दिन से चोरा चोरा लइके जात, लेकिन कहियो चर्चा नाई किहिस होई हम्मे कि अच्छा लाओ बड़की जिज्जी के दे दी, दू ठो भूज के चोखा ओखा लगाई लिए। बड़की जिज्जी कुछ कही है? कुछो नाई ललका, हम कही थे कि हमरो संती जल्दी जल्दी तुरवाई दियो, और यक्के लागे ना तूरो, रोज रोज ऐसा चार चार छह छह ठो तूरो, ताकि दखिनहो ना जानी पावे, ठीक है? नहीं तो भतार काटी बैठी रखाई यही। हाँ जिज्जी, सही कहती है। भल हुए दखिनहा तू ऐसा बोओ फरे, हमरे पयो तूर तूर खाई। हाँ जिज्जी, अरे का करी, गाँव में जे बोए बैठाए रहत है हमारे जिज्जी कुछ, और तूर लाई थे हम, और जब गारी दई दिहिन भतारा काटो, तो जान लियो हम दूसरे दिन जाए पूरा तूर झारी थे। ये तू भतारा काटो, एकरे मतलब ये हमार करैलवा नहीं तूरे रही पूरा। लेकिन चलो, अब हमहू नाई बोइब, कौनो बियरहा बाती नाई लगाइब, ऐसे सबके मकर तूर तूर खाब। अरे जिज्जी, बतुआयो बाद में, पहले यहाँ से निकरो, निकर के घरे पहुँच लिया जाए, तब बतुआवा जाए आई के बाद में। नहीं, नहीं, चलो ललका निकल लियो, निकल लियो यहाँ से, नहीं कहूँ जो कलुआ आई गए ना तो वह भंडा फोर कइ देई। जाओ बड़की जिज्जी, कलुआ जवन मियर कहे ना कि अब तुसे काऊ कही, 10 रुपया का पकड़ाई दियो ना, तो काऊ लावे तूर के घर ही दई जाए। अरे भागो ललका, के 10 रुपया दिया जाई, 10 रुपया दिए होते तो खरीद न लाई। जब जौन सामान फ्री में मिलत है, तो ओका खातिर 10 रुपया काहे खर्चा करे? ए बूढ़ा, बूढ़ा हो। का करी बहिनी लोग, चली चौका बर्तन कैली, जून होई गए, अबहीं चौका बर्तन नाई करे है। इनके घरे, उनके घरे गलचौरा काटे में लागी जाओ, तब इहे जून हुअत है। हैं, दुई झुआ कौन से बतुआओ, दुई झुआ कौन से बतुआओ। ना जाओ तो इहे कही है कि आई नाई, दखिनहा देखाई नाई परी दुआरा। और जब चला जाओ, तो इहे हुअत है, अपन काम काज हुअत है। अरे दखिनहा, का करती है वो? आई गई, इनहू का कौनो काम रहत नाई है। इनके घरे मूड़ा डारा, इनके घरे मूड़ा डारा। देवरानी है यही बनौते ही। बैठो जीजी, सुहताई लियो। हाँ, बैठते है बहिनी, का करी? बड़ा उबासी लेते हो ललका जिज्जी, का बात है? कुछो नहीं, दखिनहा सोई रहन तो सोई जागेन, तो कहन ला तनी हो चली जाई दखिनहा हियाँ, देखी का करती हैं। अरे दखिनहा, का करती है यू? ओ, बड़की जीजी आई। आओ जीजी, आओ, आओ, बैठो। बड़ी ताजुब का बात है हमारी जीजी, ये कैसे उपराई गई आई हमरे हियाँ? जब तू नाई देखाई परी हमरे दुआरा, तो हम कहन लाव देखी दखिनहा का करती हैं। नाई देखाई परी, हो सकत है तबियत ना खराब हुए। अरे हमार जीजी का करी, असाई थी, एक चुटकी भूसा नाई हमारे जीजी, यही सहादा पानी गेड़े पता ही बाझ रही थे सारा दिना। आ एक तो छटाक भर एक दिन हुआ था जीजी। ओए भवानी पड़ जाए मोरी माई, काम जो करे लागो तो घर के काम खतम नाई हुआ था जल्दी। हैं, अब तनी बैठ के दुई झोंक बतवाई लियो तो अपनो जियरा अस्थिर होई जात है। दखिनहा, ऐसे चलेन, तोहरे हियाँ आए रहेन, तोहरे लगा तक। आज कुछ साग सब्जी हमरे नाई रहा, तो सुनेन तू सरपुतिया बोए हू बहुत फरा है, तो कहन लाओ चली चार ठू मांग लाई। और जो कहा भी तो दखिनहा नाही नाही करिहाँ, पटई दिया है, चाहे गाड़ी चिजिया धरे रहे तो दिया है। अरे बड़की जिज्जी, गजब न कहू। अरे वह खरती हमहू आई रहेन। देखत हो भैया, बस केउन जनी न देखाई पड़ती। का सरपुतिया हम बोए दिहन ना कि सबके सब मंगही पुतारू होई गईन। हैं, एक जनी नाई, दुई दुई जनी इकट्ठा आके पहुंची। यन्हई देई, वन्हई देई, और ओकरे बाद जाए गांव भर में पुआए तो 10 जने और आवे मांगे तो वनहू के देई। कुछ कही हो दखिनाही? आई जाओ ललका जीजी, तुहू जस बाटू, कुछ नाई कहन है। कहन है कि जीजी अब काव कही हुआ है तो फरा तो है, लेकिन कुल बतिया बतिया है हमारे जीजी, जवन सुन्नर सुन्नर आजे काल के बतिया हुए कुल। यह सोचत रहन चार छह दिन और जो परा रह जात जीजी, तो तनी बड़वार होई जात, मटवार होई जात, तो वही लागे दियाई तोहरे पाँव कहिया। नाही, नाही, वो तो हइये है दखिनहा। हुआ दिए लायक तो तू जरूर देती, बिना मांगे देती, लई जाती दुआरा दे। ऐसन तोहरे में कौनो कमी नाई है। हे मम्मी, मम्मी हो, हे मम्मी। ई दहिजरा पूत फिर कहूँ झगड़ा की सोई त मारे खदेरे होई, तब हाफत डाफत भाग आया है, नहीं तो हाफत डाफत ना आवत। अरे मम्मी, अरे मम्मी, सुना तो, सुनो मम्मी, अब जो सुन लेबो ना, तो तू हंसबो मम्मी। का भई रे, का भई? अरे मम्मी, अरे मम्मी, बड़बड़का सरपुतियावा, सरपुतियावा कौनो तूर लई गए। हाय रे मोरे मैया, हाय रे दादा, ई कवन भतरा काटी ताड़े रही दादा, ई कवन भतरा काटी तूर के लइके गई है? आही रे मोरे मैया, भवानी परई जाए चोर चकारियन कहिया। राम दे जीजी, बताई थे हमरे आग लाग गए। जब हम भतरा काटो पकड़ पाई, पकड़ के आई थी रे, बस वही लगे मर मुराई जाती। बताओ, सबेरे मौरिया जी का हम बोलाए कि आके सरपुतिया तूर ले जाओ। जानियो, चार पैसा हो जाए, एक चार आना नहीं है घर में। जाओ दखिनहा, नहाई तो झूठ बोलत हो। अबहीं कहत रहो कुल बतिये है, तो ई बड़वरका कहाँ से टूट गया तोहरे माँ की? अरे जीजी, अब कहे के मतलब ई रहा कि जौन बड़वरका रहा तौन मौरिया जी का कह दिए रहन, तब वो हमार थोड़ी ना रह गए। अब जौन बतियावा रहा उहे तो हमार रह गए, तब उहे कहन दे बाढ़ जाई तनी भर तो दई दिया हमार जीजी। काहे कौने खाई जावा भगवती पकड़ लिए, तेकरे पेट खराहरी पकड़ा जे हमार नेनुआ तरकारी खाए। अरे ललकी, लाओ बनाए बनाए सरपोतिया के सब्जी अनहुक दई जावा जाए थोरे थोर, ताकि अनहुक पेट खराहरी पकड़े, पेट झरे। हाँ जीजी, हाँ सही कहियो। जे हमार सरपुतिया खाए, तेकर पेट झरे है, कालरा पकड़ लिया, बुढ़ऊ उछिंद होई जाए, बेटवा उछिंद होई जाए, पतुआ उछिंद होई जाए, जे भतार काटो हमार सरपुतिया लइके गई हुआ तू ही कहिया, जे खाए दहिजरू पुतऊ। चुपाई मारो दखिनहा, तूर लई जाए, जो कौनो भतरा काटी तूर के लइके गए होई। चिंता ना करो, आज हम सरपुतिया कहे हई, बुढ़ऊ से ती लइके आई हैं आज सरपुतिया। तो कहो तोही में से बनाई के सब्जी दई जाई, खाई लिहो तुहू। ठीक है ललका जीजी, ठीक है, बनाई के दई जाओ, खाई लेबै। चलो जीजी, खूब सरापी है भतरा काटो, इनका सब्जी अभी इनहू खवावा जाई। अच्छा ठीक है दखिनहा, चली था ना, बड़ी काम हुई। ठीक है जीजी, अच्छा चलो।